में केहू से। अब देखा, तोहरी बगल केहू नाई बाटे। जाई ओहू कइतिया देख ली, नाई का पता ओही कइतिया केहू होए। अब देख तो पूरे दिन केहू देखात नाई बाटे। ला, बतला ली जल्दी से अपने राजा जी से, नहीं राजा जी हमारे फोने का लखत होइहैं, कहिहैं अबे हमारे ललका जान फोनवे नाई करी। हेलो, हाँ राजा जी, का कही राजा जी, का करत बाटा? हम तो जब से तोका देखे ही, तब से हमार मने नाई लागत बाटे घरा में। हम सोचत रहे, का अपने राजा जी से जाई, बतलाए लेई। अरे हमारा रानी, हमहू जब से तोहका देखे हे, हमरो मन नाई लागत बाटे घरा मा। इहे मन कहत बा, तुहिन का ऐसे बतलात रही, तुहिन से देखत रही, तुहिन का हम। अरे राजा जी, जब इतना ही हमका मया था, तो कब आवत बाटा हमसे मिले? अरे हमारा रानी, हम तो चाहते रहे कि हमारा रानी हमका बुलावे, तो हम जाई अपने रानी से मिल आई। अरे हमारा रानी, बतावा फिर कहाँ आवे के है मिले? आ जाना, आ जाना, जब दिल न लगे दिलदार, हमारी गली आ जाना। जब याद सताए तुमको, हमारी गली आ जाना। आ जाना, आ जाना, जब दिल न लगे दिलदार, हमारी गली आ जाना। अरे हमारा रानी, इतना हमका तू मया आथू? अरे अउ का हमारा राजा, हम बहुत तोहका मया आइथे। कहा थे हमारा राजा, जहाँ पहिले खेतवा मिला जात रहने, हुआं ही आया, हुआं ही हम अगुए रहे। अच्छा ठीक है हमारा रानी, मकइया खेतवा में अगुए हम। अच्छा ठीक बा, जहाँ कहे हुआं ही आया मकइया खेतवा में, हम फोन रखत बाटे। अरे मोटका भौजी गए हैं भिंडी तोड़े, और अम्मा गए हैं बाजारे, कतौ से आई गई तो हम पकड़ी जाब बतलाते चोराई के। अच्छा ठीक है हमारा रानी, रखा फोनवा, हम आवत ही लगते ना। अरे हमारा रानी, इहे मना कहत बा, तोहरे अँखिया में अँखिया डार के ऐसे तोहका देखत बैठा रही हमेशा। इतना मया आता है हमका? अउ का हमारा रानी, तोहका हम बहुत मया आइत अपने जी से ज्यादा। अरे हमारा रानी, जब से हम तोहका देखे हे, तबे हम सोच लीन कि हम बियाह करब त एनही से करब, और केहू से न करब। इतना काहे के सोच ले बाटा? जब इतना सोचे बाटा तो अपने महतारी बाप से कह के हमरे घरे बारात लेके आवा। अरे हमारा रानी, हम जरूर तोरे घरे बारात लेके आउब, तोहका दुल्हन बनाए के ले चलबे। सही में कहत बाटा? हाँ हमारा रानी, हम सही कहत बाटे। आँखों में नींदें न दिल में करार, मोहब्बत भी क्या चीज़ होती है यार। कभी बेखुदी तो कभी इंतजार, मोहब्बत भी क्या चीज़ होती है यार। अरे हमारा राजा, अब हमसे तेरे को रहाइश नाई बाटे। अब जितना जल्दी हो सके उतना जल्दी अपने महतारी बाप से कह के हमका शादी करके ले चला यहाँ से। हाँ हमारा रानी, हमहू से अब नाय रहाइश बाटे तोहरे बगैर। जात है आज अपने महतारी बाप से हम आजे बात करी, कह देब हमका एक लड़की से प्यार होइ गया है, हम वही से बियाह करबै, हम वही से बियाह कर दिया। हाँ? मोटका दीदी, ई कौन बेटानी बेटाना ही खेतवा में का करत बाटे मकइया के एलहन? अरे देख नहीं, इतना ना समझ दी बाटू। अभी कहीं बेटा है, मकई के खेतवा में चुन्नी चाटी करे आए हैं, और का करे हैं मकई के खेतवा में? अरे हमारा रानी, हमारा सोना मोना, एक ही चुमो दे दिया। अरे हमारा राजा, काहे ना देवे? अरे हमारा राजा, हम तोसे एक बात कहे चाहत बाटे। अरे हमारा रानी, हमारा सोना मोना, हमारा डार्लिंग, कहा जौन कहत हवा हम सुनत बाटे। अरे हमारा राजा, हम इहे कहत हई कि तू दूसर जात, हम दूसर जात। पता है हमारी अम्मा तोरे साथे बियाह उआह करे कि ना करे? अरे हमारा रानी, काहे ना करिहे तोहरे अम्मा बियाह हमरे साथे? आ कौनो चीज की कमी बाटे हमरे? तू दूसर जात, हम दूसर जात से ऐसी का होत है? हम तू प्यार करी थे तो बियाह करे में का है? आजकल दुनिया उहे करती बाटे। अरे हमारा राजा, कहत तो सही बाटे। आजकल दुनिया ही ना देखत है कौन जाति आदमी कौन जाति है। जैसे प्यार हो जात बा, आदमी वही से बियाह कर लेत बाटे। लेकिन पता नहीं, हमें डर लागत बा, अम्मा हमार करे बियाह कि ना तोरे साथे। अरे हमारा रानी, हमारा सोना मोना, हमारा डार्लिंग, तोहरे अम्मा हमरे साथे अगर ना बियाह करिहे तोहरा ना, तो हम तोहका भगा ले चलबे, तू परेशान जिन हुआ। अरे मोटका दीदी, ई तो अदिये जैसे लागत बा अपने नंद रानी के। हाँ? नंद रानी हियाँ का करे आई है बेटा, हाँ समीर है। दूसर कोनो बिटिया नहीं होई है? अरे नाही मोटका दीदी, देखा अदिये वैसन ही है नंद रानी खान, और वैसन बरवा वरवा कटाए बा, वैसन कपड़वा लत्तवा पहिरे बा। हमका तो लागत नंद रानी यहीं आई है, कोनो बेटहना से मिले हियाँ। सही में कह रहे हमारा राजा हमका लेके भाग चलबा। हाँ हमारा रानी, जब तोहरे अम्मा हमरे साथे ना बियाह करिहे ना, हम तोहका लेके भाग चलबै। अरे मोटका दीदी, सुनो हंसत, देखो हम कहा थे नंद रानी नहीं आई ना, वो नहीं यहीं है। अरे देख नहीं, आवा चली घरे, बूढ़ा कह दे, इनका बियाह कह दे, अनहा दे, बूढ़ा के जौन नाक पूछ बटी है ना, वो कटाई लेई है, भतार काटो। अरे मोटका दीदी, सही कहती बाटू, चला सासू अम्मा से बता दीन जाए, इनका बियाह कह दे, नहीं तो सासू अम्मा के जौन गाँव देश में तनिक इज्जत ही बाटे ना, वो उनका नकिया पूछिए कटाई लेई है। अरे हमारा राजा, अब बहुत देर हो गई हमका आए, अब हम घरे जाता बाटे। अरे हमारा रानी, तोका हमार छोड़े के मन ही नहीं कहत बाटे। इहे मन कहत बाटे, ऐसे अँखिया में अँखिया डार के ऐसे तोका देखत रही, निहारत रही। अरे हमारा राजा, अब हम जात बाटे, नहीं अबे जानते ना मोटका भौजी हमरे, मोटका भौजी हमरे बहुत डेंजर बाटे। अम्मा से हमरे ना उतना डर लगा, लेकिन मोटका भौजी से हमरे बहुत डर लागत है। अच्छा ठीक है हमारा रानी, जा फिर। अरे बहिनी घरे, जब भी हमरे पतोहियन ना आवती बाटी खेतवा से, तब भी हम एकाठी गौनइये सीख ली, हमरे भतीजे के बियाह परा बाटे। दुल्हा के बहिन पढ़ै मा तेज, न पढ़ावै मा तेज, छौ छौ के लौंडा पटावै मा तेज, तनी सुन ला। समधी के बहिन पढ़ै मा तेज, न पढ़ावै मा तेज, छौ छौ के भैंसा पटावै मा तेज, तनी सुन ला। ए सासू अम्मा, सासू अम्मा। का भा मोटका पतोहियो, काहे इतना हड़बड़ाई के बोलती बाटू? अरे सासू अम्मा, कहा भाई, नंद रानी के बियाह कर दिया, नहीं जौन गाँव में तोहर तनिक इज्जतिया बची है ना, तोहर इज्जतिया ना रह जाए, नकिया पुछिया तोहर कटाई ले है नंद रानी। अरे मोटको, का हुआ हमरे बिटिया के देखे बाटे जौन तू हमरे बिटिया का बियाह कर दिया? हमारे बिटिया तोहरा सब जने के आँखी में खटकते रहत है। हाँ? अरे सासू अम्मा, मोटका जिज्जी सही कहती बाटी, नंद रानी के बियाह कर दिया, नहीं जब भाग जाइए ना, मुँह में तोरे करिखा लाग जाए, नाक पूछ कट जाए ना, तो फिर तोका समझ में आए। अरे गुगुट्टा रो भतार काटो, अबे तक तो मोटका के हमारे बिटिया आँखी में गड़ती रही, अब तोरे गड़ाई लग। अब तो कह दिया हम अपने बिटिया का बियाह कर दे, हम अपने बिटिया के बियाह हुआ अबे करब ना, अपने बिटिया के हम पढ़ाउबे। बूढ़ा टूढ़ा नहीं तो हुआँ बिटिया जाके का कहती मकई के खेते में, पता नहीं कौन बेटाना से मिलती है, कौन जात पर जात से चुम्मा चाटी करती बाटे, और इनका बतावा जात बाटे तो एक आदि है, अबे हम पढ़ाउबे अपने बिटिया का बियाह हुआ ना करब। पढ़ावा बूढ़ा, जब लेके कौनो बेटाना भाग जाइए, तो समझ में आए, जब नकिया पुछिया कट जाए तो। अब जा दिया दुनो जनी हियाँ से कि नहीं जाती बाटू? अब चलिन जाओ हियाँ से दुनो जनी हट के हमरे सामने से। मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी, चला हियाँ से, अब चली जाए। जब इनके बिटिया भाग जाए लेके बेटाना ना, तब नाक पूछ कट जाए इनके, तो इनका पता लागे बूढ़न चौका। बूढ़ा टूढ़ा नहीं के पढ़ाई है अब अपने बिटिया का। जा तो हुआँ मकई के खेते में चुम्मा चाटी करती बाटी, अबे पढ़ावे जाती बाटी अपने बिटिया का। जा बूढ़ा, जब भाग जाए नकिया पुछिया कट जाए तोहर, तो तोका समझ में आए। भतार काटा घरे, पता नहीं का हमरे बिटिया का देखी, जौन हमरे बिटिया का कहती हैं बियाह कई दिया। अब बतावा, अबे हमारे बिटिया कई साल का बाटे? अबे 20 साल का नहीं बाटे, और ऊपर से कहती हैं बियाह कई दिया हमरे बिटिया का। अरे मोटका जिज्जी, इनसे बूढ़ा टूढ़ा से अपना सबको नहका ही बतावे गए हैं। जब इनके बिटिया लेके बेटहनवा भाग जात तो सही रात इनके नकिया पुछिया कट जाते तो। हेलो, हाँ हमारा राजा, कहा कही अपने महतारी बाप से बतिया करे सदिया के? अरे हमारा रानी, हमारा सोना मोना, हमारा डार्लिंग, बतिया करे है अपने महतारी बाप से, कहेन तू दूसर जात, तू दूसर जात, तोहरा बियाह ओसी ना करबे। अरे हमारा राजा, जब आपस के बियाह ना करिए तो का करे होए हम तो? अरे हमारा रानी, हमारा सोना मोना, जब हमारा महतारी बाप ना राजी होता है तो तोहरा पता नहीं तोहरे अम्मा राजी होए कि नहीं बियाह करे के हमरे साथे। अरे हमारा राजा, अबे हम अपने अम्मा से बतिये नहीं करे अपने शादी के। अगर अम्मा हमार तोहरा साथे शादी ना करिए ना, तो हम दूसरे से शादी ना करबे। बल जहर मार खाए हम मर जाब ठीक बा, लेकिन हम बियाह ना करब दूसरे से तोहरे अलावा। अरे हमारा रानी, एक ही चुम्मा दे दिया। अरे हमारा राजा, तोहका तो हम चुम्मा देवे करन। रंडिया, रंडा, अपन रंडीपन दिखा दो रंडा। अरे माँ, तू कब आयो? अरे भतरा काटो रंडियो, अब जब रंडियात रहो तब हम आए हैं, और कब आए हैं? मोटकी पतोहिया हमारा सही कहती रही है कि अपने बिटिया का बियाह कर दिया, नहीं तोहर नाक पूछ कटाई ले। भतरा काटो, अपने मोटका पतोहिया के बात माने नहीं। जब गई रहू मकइया के खेतवा में, ओसी दोना गाड़े से मिले, तो दखिनहा या मोटकी पतोहिया, दुन्नो तोका देखी ही ओसी मिलत है। भतरा काटो आए के हमसे बतावत ही रही, लेकिन हम दुन्नो के विश्वास हम माने नहीं। भतरा काटो, आज तोका हम कनिया बनाए के छोड़ब भतरा काटो, तोका बिना कनिया बनाए छोड़ब ना आज हम। भतरा काटो, आज तोका हम कनिया बनाए देबे। बता भतार काटी, जाबे ओसी है जगह से मिले रे, जाबे ते। अरे माँ, छोड़ दिया, हमार बड़ा बहुत बिगाड़ बाटे। तू चाहे जितना हमका मारबो, लेकिन हम ओही से बियाह करबे। तू भतरा काटो, ओही से करबू रंडियो बियाह? चला तोका हम बियाह करवा दी भतरा काटो, चला। ले भतरा काटो, तोहर बतला गए, मुँहे न छोड़ब हम। अरे माई, माई हो, अरे माई अम्मा, छोड़ दिया अम्मा, हमारा बियाह फूट गया अम्मा, मार दे। अरे माई अम्मा, छोड़ दिया अम्मा, अब कबो न फोन करबे ना बतलाबे, छोड़ दिया अम्मा। बतला भतार काटो, और बतलाबू, तोका हम बतलवा देते भतरा काटो नहीं के। भतार काटो नहीं के, अब तोका कतौ आवे जाए के जरूरत नहीं बाटे। हम जात ही लगते पंडित के लगे, कतौ लड़िका मिल जाए जौन आन्हा कान्हा जौन ना, वही के साथे तोहर बियाह करब हम। और लेकिन ओकरे है जगाड़े साथे तोहर बियाह ना होए। अरे अम्मा, ऐसे जिन करा अम्मा, हम अपने बिना राजा के बिना ना रह पाब अम्मा, ऐसे जिन करा अम्मा, दूसरे के साथे बियाह करा अम्मा, अम्मा, जिन करा। ए दखिनहा, दखिनहा रे, ए मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया। का बा सासू अम्मा, बुलाऊ का? अरे मोटका पतोहियो, तोहू से आ दखिनहा से हम माफी मांगत बाटे, तोहरे दिल के बातें हम विश्वास नहीं करे। अरे सासू अम्मा, हमसे माफी जिन मांगा, इहे खाली तो हम तोसे बताए कि नंद रानी के बियाह कर दिया, नहीं तो भाग भूल गई है, तो तोहरे नाक पूँछ कट जाए, कौनो गाँव देश में कौनो इज्जत रह ना जाए। ठीक कहती है मोटका पतोहियो, तू इनका देखू, कतौ जाए ना पावे दुनो जनी। आ हम जात हई पंडित के लगे, जैसे ना आन्हर कूनो मिले वैसे इनके बियाह कइ देबे, ठीक है, ओकरे हैजा काट के साथे बियाह इनके करावा ना। ना अपन जात ना बिरादरी, पता नहीं कैसी गया है, चुम्मा चाटी करत हैं, बतलात हैं फोने में, भतार काटा। ठीक है सासू अम्मा, तू जा, हम दखिनाही नंदरानी के लखबै। अब बतावा, हमार मोटका पतोहियो दखिनाही सही कहती रही, लेकिन हम उन्हन के बात के विश्वास नहीं करे। हमार रानी कब्बे फोन करी ही, कहीं हम घरे से निकरी गए ही, और इतना देरी से वेट करत ही, पता नहीं का करती बाटी अभी। अरे हमार राजा, आ गए हम, देखा स्कूटी तोरे पिछवा बैठ गए ही। चला जल्दी से, हियाँ फुर हो जावा जाए, नहीं करत है हमारी अम्मा भौजी अरे आ गई ना, तो पकड़ जाए होए। आ ई के कोई बिटिया बाटे, आधी रात कई बेटहना बोलाए के भागती बाटे। हाँ? रानी हमार सोना मोना, तू सही कहती बाटू, नहीं कतौ से केहू देख ले तो जाके तोहरे घर में बताई दे तो पकड़ जाए होए हम तू। अरे मोरे माई रे माई, अरे मोरे दादा रे दादा, काहे पेशाब करे उठी हुई तरफ ये में, तो काहे बड़ा देखबे करे? ये तो चटकिरिया के बिटिया है, कौनो बेटहना बोला के स्कूटी से भागी जाती बाटे। अच्छा ये हमार राजा, अब देर जिन करा, अब जल्दी यहाँ से निकला, नहीं तो पता लगा देख ले, जाए घर में बताई दे। रात को आऊंगा मैं, चोरी से आऊंगा मैं, तुझे भगा ले जाऊंगा मैं, पिक्चर दिखाऊंगा मैं, चोरी से आना, चुपके से जाना, अच्छी दिल्लगी मुझसे शादी करोगी। हैजा काटू नहीं के भागा पहले हियां से, नहीं तो कौनो देख लेंगे तो तोहका अच्छे से बियाह करवा देंगे। जाई चटकिरिया से बताई दी कि तहार बिटिया रतिया कहीं भागत ही बाटे, वहाँ वही लड़की एक ही बेटहना खड़ा बाटे स्कूटी, वही के सथवा भरी जाती बा। अरे मोरी बिटिया, अरे मोरी रनिया, ई का कइ दाऊ, अरे मोरी रनिया, कतौ हमका मुँह देखावे लायक छोड़ू नहीं, अरे मोरी रनिया। अरे मोरी बिटिया, हमार ई नकिया पुछिया कटाऊ मोरी बिटिया। अब गौना देशवा के अगवा, रिश्तेदारवा के अगवा, कौना मुँह न देखाऊ मोरी बिटिया। हाय सासू अम्मा, रोवा जे, नहीं तो कतौ बीपी ऊपी हाई हो जाए तब का होए। अरे मोटका पतोहियो, तोका दू जनी के लखाए के गई रहे, दुनो जनी काहे के सोई गई हू, तबे उ मौका पाए के भागी गई। अरे चटकीला बहिनी, रोवा जिन अब, अब उहे जमानवे चलत बाटे, चाहे जात हो चाहे परजात होए, मनई के जेकर जो पसंद होई जात बा, वही के साथे बियाह न कर तो भागी जाती बाटी। अरे चटकीला बहिनी, केका मुँह न देखाऊ, अरे मोरी बहिनी। अरे बसंता बहिनी, अब केतना चिल्लाबू रोबू केतना, अब देखा जहाँ जाए के रहन तो चले गवा, भागी न गवा। अरे बसंता बहिनी, आजकल के बिटियन महतारी बाप का इज्जत नाहीं देखत बाटेन, खाली अपन प्यार देखत बाटेन। जैसे जेकर प्यार होई गवा, वो अपन फरार हो जात बाटे, चाहे जात हो चाहे परजात होए। अरे सासू अम्मा, हमका मोटका जिज्जी को माफ कइ दिया। हम मोटका जिज्जी सोई न गवई तो काहे नंद रानी भगवई करती। हाँ सासू अम्मा, दखिनाही सही कहती बाटी। काहे हम जनी सोबे करी तो काहे बरे नंद रानी भगवई करती। माफ कइ दिया सासू अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई दुनो जनी से। अरे मोटका पतोहियो, दखिनाही, तोसे दू जनी से हम गुस्सा नाई बाटे, लेकिन केका मुँह देखावे लाए हम रहि गए। अरे मोटका पतोहियो, अपने सास का चुप करावा, और जा, का कहते, एक रोटी बनवा, और उन्हें को दिया खाए, और जे जहाँ गवा, तहाँ गवा। ठीक है काकी।